जुड़ाए जाई, चाहे सजना मोरा, अहो, चाहे सजना मोरा हमसे रिसियाए जाई, चाहे सजना मोरा हमसे रिसियाए जाई। मजेदार, मजेदार, मजेदार। खाना बनावत ही न जनी कवन मेर का, ई दखनहिया भौजैया का हमरे त तिनचिउ अकिल गुन सहूर कुछ भी नाई है, दिमाग त तिनचिउ भर नाई है, दाली में नमकवे नाई ढारे ही। हमरे सखी सहेली कहत ही कि तिनची अपने सेहत पर ध्यान दिया, सुंदर रहा, सुंदर, तना शादी ब्याह में तोहरे दिक्कत ना पड़े। कवन मेर हम सुंदर रही, कवन चीज खाई ली? इतना बढ़िया, इतना मीठ मिठाई। अरे मोरे राम, कहूँ नी नाव नाव ना होई जाए। आ होई जाई त होई जाई, खाए पी के पूरा सफा करी, रोजे रोजे थोड़ो ना मिलत है। बाकी तो तिनची हम टिया में लागी, गप्पा गप्पा खाई ली किता, आ किता लेके अंते जाई, नहीं नंदिया हमरे चुगली कई दी। का रे हे बहिनी? का हुआ माई? मने तू का इतना ईर्खा बाटे अपने बड़की बहिन से? हम नाई जाने ना तू इतना ईर्खा ही बाटू। ई का कहते थे माई? हम अपने बड़की बहिन का अपने जान से ज्यादा महाई थी। हम कहिया उनके साथ ईर्खा कियन? का तू देखियो, का सुनियो कि जान जानियो कि ईर्खा करी थी? मने हम कलिया कहन कि मिठैया धई दी त बाटे, हमार बड़की बिटिया कहे कि माई हमार संती धई दिया, त हम मिठैया धरे रहन, तू ही देखा रहू है, तू ही देखा रहू है। मिठाई डिब्बा में रहा, आ रसगुल्ला रहा, लड्डू रहा, आ एक्कहु नाई बा, एक्कहु भुनो गुआ नाई बाटे, पूरा लायका तू गपक गयू। हे अम्मा, हम देखन तू का मिठाइया धरा, तेकर मतलब ई नाई कि हम ही खाए लेना। तुहे पता है कि हमार मिठाई फालतू सामान कुछ भी नाई खाई थी, डाइट पर है, डाइट पर। तब मने वही धुनकिया में मिठाइया धई दिया ना, धुनकिया खाई ली सुकुली मिठाइया। आ? हमारा बड़की बिटिया हमसे मांगी कि मिठाइया दे हमारे हिस्सा, तो हम का करबै, कहाँ से लेबै? पैसा कौड़ी नाई बाटे कि दूसर खरीद लेबै, दे देबै। यही खटिया पर, यही खटिया पर बड़की भौजी जब मटकना बाटी और लेह कुछ खात रही है, आ कहीं का गावत रही, हम सुनबो नाई कि हम गाय गाय खात रही नी। आ जानत हो माई, जौन खाना आज हमें मिला है ना कि हमरे हलक से उतरत नाई ना, ई ना तो हम इनके पर ध्यान नाई देहन, यही बैठी रही है यही। नाही, नाही, हमार मोटकी पतोह ऐसा नाई कह सकत है कि मिठाई चराए का खाई ली। वो अपने बड़की नंद का बहुत महात है। तो तोहरे कहे का मतलब है कि मने हम चराए लिया ना? जाए के पूछ नाई पौती है बड़की भौजी से, जा पूछा ताहे लगे हमें पे इल्जाम लगाओ, हमार तू महतारी हुआ, आ? बिटिया पर नहीं विश्वास कर सकती हुआ? चली त है, देखी त है, आज त हम पता लगाए के रहबे कि हमारे मिठाई के खावा, हमरे बिटिया के हिस्सा। का भा हो जीजी, मिर्चा खाए के आई है का? अरे नाही रे दखिनाही, जिभिया भरे में का जानी कैसे ना दाना दाना निकरा बाटे, बोली नाही निकरत है, आई जैसे सुई गड़त है। अरे वाह हमारे जीजी, उ मिठैया हुआ मिठैया, जौन चराए चराए खात हो, उहे मिठैया निकरत बाटे। अरे नाही रे ललकी, हम कोनो मिठाई उठाई चराए उराए के नाही खान है। तो पता नाही कैसे निकरिया वा दाना दाना जिभिया मा। उता हुआ बगलिया वाली काकी दे गई ना, दे छाता जिलेबी, गरम गरम कुरकुर रहा मस्त। त हम कहन कि काकी हो दे छाता मा, हमें का जान पड़ी। त लाई बहिनी 1 किलो जिलेबी दे गई, अकुल हम खाए लेहन। त हमें लागत है कि वही से। वही से नाही मटकना, मिठैया हम धरे रहन अपने बिटिया खाती, आ तू चराए चराए खाए लियो, यही से। अरे मोरी मैया, का कहा तू अम्मा, बड़की जीजी मिठैया चराए खाए ली? हाँ, ई मोटकी एक नंबर का चुअरी, अपने बिटिया खातिर धरा मिठाई दादा, हम सिज्जे रहन, आई चुटियन खाते सूंघत सूंघत गले आए कुल मिठाई का पक गए। अरे अम्मा, वहाँ केहू का नाव थोड़ी ना लिखा रहा। अब देखेन त एक ठो खान त, दू ठो खान त नीक लागत, खाए लियन, त हमार कौन गलती है? है गलती तहार है, हमार बिटिया उतर हुई, कौन चीज दे दिया रे मटकी, हतिया, का दे दिया बका खाए के? आ हे घुघुटहिया, मने कुछ चूल्हा चक्की बरी, खाबे पानी बनी कि नाय बनी? खटिया रहे परी रहबू तीन का तीनों जनी। नानी लोगा, बिटिया हमार आवत ही कही था, खा पानी का तैयारी। तैयारी करो। अरे मोरी मैया, अरे अम्मा, कैसन कहत हू? आज त जमघंट बाटे अम्मा, त कुछ भी नाई करे के चाही, कुछ भी चूल्हा चक्की नाई बारे के चाही। हाय रे मोरे रमवा, आहो हे भगवान, गजब गजब कटून पतोह दइ दिहो है हम्मे। अरे या घुघुट्टा हाव, तौले नापा मा बर्जित बाटे, जानियो? आ खाब पानी बनावे मा नाही। चल बनाओ चलि के खाना, भूख लाग बाटे, हमारी बिटिया आवती है। हाँ त अम्मा, हम चौरा दलिया त तौल तौल के छोड़ी थे नाप नाप के, त कैसे ठीक आई? हे ललकी, हम तोसे कही था, त पढ़ी लिखी बाटे, कुछ समझदार है, त चल चल के तही आज बनाए डार खइकवा। ठीक बाटे अम्मा, हम खाना बनाए डारी थी। बाकी त ए अम्मा, दीदी जे आवत बाटे, उनके मिठैया के का होई? ललकनौ भतार काटा, तुहा त हम आपन छोट बहिन जानत रहन, लेकिन तू ऐसन ऐसन आगी में घी डालत हू, हम नहीं जानत रहन। का होई का? हम बताई देब बिटिया से कि यही मोटकी के पेटे में सारा मिठाई है, निकाल ले, निकाली पाओ तो। हाँ, हाँ, आवे निखारे लिए हिम्मत हुआ तो, आवे, वो केहू के बिटिया हुआ, हमहू केहू के बिटिया हुई। जानो, मिठाई, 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 जाने परत है कि मिठाई ना खाए लेन, जैसे हीरा मोती खाए लेन। चली जाओ बूढ़ा, हमरे आँखें सामने से मिठाई, मिठाई अब ना करू, जाओ अपने बिटिया के इंतजार करो जाए के। ऐ हाँ बहिनी, सारा दिन हमरे घरे नीके सुखे बीतत है, नीके सुखे, बाकी त्योहार नीके सुखे नाई बीत सकत बिना झगड़ा लड़ाई के। ई त मानी बात बा। त आज जगइहे बूढ़ा काव। हैप्पी दिवाली भौजी, हैप्पी दिवाली। खाक हैप्पी दिवाली, जहाँ तू रहत हो तहाँ हैप्पी का हो सकत है। आइ गइन दादा ननद रानी, अबे हमार खाना वाना तैयार भवा। ये भौजी, माई नाई देख परत बिया, कहाँ चली गए? हाँ? हमरे आवत खुशी में तब दुआरी पर खड़ी हमार इंतजार करत रही। हम फोनवा कइके बतान कि हम आई थी, तब माई हमरे खातिर नाई खड़ी रही है। हम आ गए रे ओ बहिनी। आ गए तनी कि माई, हम इंतजार नाई ढेर करे के पड़ा। ला, ला हमार मिठाई लाओ, खाई हम गपा गप। या नहीं मोटकनौ जे बाटी ना, कुल मिठावा तहार सिरज के धइलिन अपने खानवा महिया, अपने पेटवा में, अपने टंकिया महिया। हम कहाँ से ला के दी बहिनी? हाँ? अहि रे मोरी माई। हे बड़की भौजी, ला हमार हिस्सा वाला, हमार संती, हमार मिठाई दियो। कहाँ के मिठाई, कैसन मिठाई या कैसन तुहका दी? हाँ? अतना दूर से चली आई, मिठाई के लल्लान रही है। हाँ, त तू लल्लान रही है, हमार मिठाई खाए ले। दे दे हमार मिठाइया ना, अब ठीक ना खाई। का कइ लेबू, का कइ लेबू तू? तहार ई जवन जुड़कवा बड़ा कहा ना, झटवा, ये हम लियब उखाड़। हे, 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 देखो, ये तत मन बढ़ाई ननदिया, हमार झोंटा उखाड़ ली है। हाँ, तब का, तू का जानत हो? आ? बाजू भर ना हमसे, बहुत मोटी हो तो तारे जांगर नाई है, हम पातर हई ना, तो हमरे जांगर है, जांगर। त ठीक बाटे, आओ लड़िन लियो।